गेहूं काटे खातिर हरदम लगाया है, हम गेहूं नाई काटब, बलाई लेइथन अपने भैया, अम्मा से अपने कहि के हम चली जाइथन नैहरे, हम गेहूं नाई काट पाइब कि तो हमसे घर के काम करवाइ लिए, कि तो गेहूं कटाइ लिए। हमार मोबाइल कहाँ रखा है? हम लाओ फोन लगाई देखी अम्मा से अपने कही। हेलो अम्मा, और कहो। अउ तो सब बढ़िया है हमार बच्चा, तू आपन बताओ, धान गेहूं वहूं कटि गए? नहीं अम्मा, गेहूं वहूं नाई कटा है, हमसे घरहूँ काम करवावत हैं, फिर कहत हैं ऊपर से चलो खेते, हम खेते नाई जाबे, ओकरे बाद में पठाई दियो भैया के, हमें लिया ले चले, हम नाई यहाँ काट धाय पाइब, नैहरे में नाई किहे हन तो ससुरारी में कइ लेबे। नाही बच्चा, झगड़ा बवाल ना कियो हमार पुतवा, अपन हंसी खुशी से कई लिया करो। का करबो, चार दिन का कटिया है, कहूँ रोजै कटिया करे के रहत है। अम्मा, जानते हो नाई, दुई ठो नंदी नंदाई, तो वही सब कमवै नाई करत ही। एक ठो अरवा नाई घुसकावत ही कि एक ठो अरवा घुसकाई दिए। ओकरे बाद में जैसे खाए बैठी तन, तैसे बूढ़ा झगड़ा करे लागत ही, तैसे बूढ़ा झगड़ा करिए। और पहले झगड़ा नाई करिए। आज जय दिन से कटिया शुरू होई गा, जैसे संझा का आवत ही, जैसे कहिए चलो खेते, बिटियन का नाई कहत ही। हे हमार बच्चा, ना रोवो हमार पूत, आखिर चार ठो नंदी नंदा हैं तो सबे हंस बोल के रह लियो, वही मिलजुल के कइ लिया करो बच्चा, काहे खातिर तमाशा देखावत ही सबे? काहे दामाद कहाँ है? दामाद नाई बोलत हैं, आए में एक्को जबानी नाई डांटत हैं केहू के। कहाँ हुई, वकर जनते ही हो, चार ठो लवंडिया पटाया है, ओनरहिन के पीछे झुरान जात है, ना खेते जाई ना बारी जात है, कहूँ जाबे नाई करी, दिन भर मेहरारून के बीच में बैठ के पंचायत करत है और कुछ नाई करत है। जब कुछ बोल दिया इथन तो मारे के तैयार होइ जात है, लेकिन आज आए जाई दहिजरी पुतवा तो आज ओकर खटिया निकारब, ओका हम जिंदे खाबे, छोड़ब नाई कि छोड़ दिया दहिजरी पूते के। नाही हमार बच्चा, लड़ाई झगड़ा ना किहो दादा। इहे होई कि ससुइया के लगा फोनवा लगाई के झगड़ा बवाल कराई दिहिस ससुइया, तो ऐसा ना कहवायो पूत। नाही अम्मा, तू जानती हो नाही, उ दहिजरी पुतवा एकदम जुटखन्ना है, जुटखन्नवा। दिना भर वही चौराहे ताड़ा करी, कई बिटिया आवत ही, कई बिटिया जात ही। गौवा में की चार ठो बिटिया हुए, ओनरन के पीछे मिटत है। अब आई तैसे रुआब जमाई दी, ई नाई कही कि काम धंधा करत ही तो कैसे इतना हुकुम चलाई। लेकिन बहिनी, हमार इहै कहब है कि तोहरे सभे झगड़ा ना करो। चार ठो नंदी नंदा है, एक ठो बेटवा है, ओकरे बाद देवर है, दमाद बाबू हैं, तो सबसे हंसी खुशी से रहो बच्चा। चारे दिन कटियवा है, फिर ओकरे बाद सब तैयारी तो होई जाई। बस अम्मा बस, आज दहिजरी पूत आए जाई, तो ओका हम लतवा से मोछिया ओकर बीनब। वैसे नाई छोड़ब, बगैर मारे ओका छोड़बे, तो हम ही कहब, हमारा नाम बड़की जिज्जी नाई। आज दहिजरी पुतौ क हम लतवा से मोछिया बीन लियबै। एक एक मोछिया बीनब, एक्कौ छोड़ नाई सकिथन कि एक्कौ छोड़ दियबै। बहुत बर्दाश्त किहन अम्मा, बहुत बर्दाश्त किहन। आई गयो दहिजरी पुतौ, आई गयो। रखो तो अम्मा तनी फोनवा। आई के दहिजरी पुतौ, तनी एका देखी हम कहाँ रहा, कौने मेहरारून के बीच में बैठ के पंचायत करत रहा दहिजरी पूत। आई गयो दहिजरी पुतौ, आई गयो, नाई कहूँ ठिकाना है। आज तोहार हम लतवा से मोछिया उखाड़ लेबा दहिजरी पुतौ, तोहार खटिया जाए। मारे एकदम से तू हमें खाई लियो। न सही से खाई लियत हो, न सही से पियाई दियत हो। दिन भर घर में काम करो, ओकरे बाद जैसे कामे से छुट्टी मिले, तैसे कह दियो, "चलो खेतवा में गेहूं काटे।" तब गेहूं कटवावत हो। दहिजरी पुतौ नहीं ते, तुम्हें भगवती माई लूट ले जाए। अरे, ई का होई गए हो बनवारी भैया, ई का होई गए? सुखिया भैया, अगर आपन भलाई चाहो, तो तू अपने घरे चला जाओ, हमरे घरे रुकेउ ना। हाँ, बहुत तोहरे मन बढ़ाए दिहा हो। ई दहिजरी पूत जात है, वही मेहरारून के बीच में घुसर घुसर बैठत है। चार ठो मेहरारू पटाई लीसी, ओनरहिन के मुंह निहारत है। ओकरे बाद जब घरे आई तो दुनिया के रुआब जनावत है। आज दहिजरी पूते के हम लतवा से मोछिया उखाड़ लेबै। और जबान चलाइसी तो जबनिया में राखी लगाए खींच लेब जबनिया एकर हम। छोड़ब नाई कि छोड़ दियबै। अरे नाही हो भौजी, आखिर हमरन के ऊपर काहे गुस्साती? हम तुहैं का कहे हन दादा? सुखे भैया, कहे तो कुछु नाई हौ, लेकिन ई बीच में बोले ना, आज एकर हम मोछिया उखाड़ लेबै। छोड़ब नाई का भगवती माई लूट लै जाए, एकर खटिया जाए। छोड़ दियो, छोड़ दियो सुखे भैया हमार हथवा, छोड़ दियो, नहीं तो बहुत बुराई होइ जाई, छोड़ दियो। ई दहिजरी पूते के हम जितना बर्दाश्त करी थे, उतना ही मूड़े चढ़त है। आज एकर हम सारा मन बढ़ी निकाल लेबै। दहिजरी पुतवा, तो भगवती माई नाई लूटत ही कि भगवती माई लूट लै जाए, कम से कम छुट्टी मिल जाए। मारी से एकदम से हमें खाए लीस, ना अपना सही से खात है, ना खाए दियत है। छोड़ तो रे सुखवा, छोड़ तो, छोड़, देखी मोटकी भैंसिया काव करत ही, छोड़। अरे बनवारी भैया, छोड़ दिया तब अब्बे लहास गिर जाई। अब्बे चार जने तमाशा देखे लगिहैं, थाना पुलिस कुल होई जाई, जानते हो नाई। ए, छोड़बे, छोड़ देबे कर हथवा। देखी भैंसिया इतनी मन बढ़ी ही, मार के तो देखे। फिर अब्बे हम एकर लात मुक्का यक्कौ नहीं छोड़ी थन, मार के लई चली थन, एकरे नैहरे का कई आई थन। दहिजरी पुतऊ, तुम्हें भगवती माई लूट लई जाए, संझा माई लूट लई जाए, कहिया तू घरा मइकी जाबो, कहिया हम छुट्टी पाइबे। देखत हो भैया, देखत हो, आज भौजी रोहान ही एकदम से। छोड़ देबे तो आज लहास गिर जाई, बच नाई सकत कि बच जाई। आखिर ई कुल मैटर कैसे होइगा बनवारी भैया? हाँ, तनी खरती तू नाई देख पायो। उ दहिजरी पुतवा देखी का, का देखे लायक है? छोड़ो पहले हमार हथवा, तब बताई हम कि कैसे मैटर भवा, कैसे नाई भवा। सुखे चाचा, नानी फोन लगाए रही, तो उन्हीं कहत रही झगड़ा बवाल करे खातिर, तब अम्मा इतना गुस्साई के झगड़ा करत ही बप्पा से। देखो भैया लोग, मेहरारू केतनी कर्कश हुअत ही, बड़ी बड़ी मन बढ़ हुअत ही, बहुत ज्यादा छूट पाए ही ना, यही के नाते इतना ज्यादा नाई सटियावत ही, केस जबानी में लगाम नाई है, तर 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 गरियावत ही।